हे भगवान, ई का अनेत करे है? एक तो वैसो गरम है, तो औरो गरम करत है। एक ही बात सुनबू? का, बता? हौ जौन सुक्खू के पतोहिया है ना, गोधन के लड़कवा के चुम्मा देत रही। अरे। यार, आओ रे, दिन भर बान्हा रहत है, तुन्हन के केहू नावत बोरत नाई का रे, आय? बोकड़ी एकदम झुराई के लत्ता होइ गई हैं। महारानी घरे में बैठी हैं कि नाई के इन्हन के कुछ लियाई काट के खियाई उआई ले, आय? दिन भर सिंगार पिटा, ए! ई दलिद्दर से बुढ़वा पता नहीं का टोकल करत है। का बाऊ? कहाँ जा रहे है रे? जात ही जनक के जंगले कोरी। अच्छा, जंगल में जात हइन मंगल करे। मंगल करे ना, ई जौन हाथी घोड़ा बनलो ना, घास काटे जात है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो जात है पतोहिया, तनी ध्यान से जाए, जुग जमाना बहुत खराब होइ गयो बाबा। हाँ, नहीं तो गाँव वाले तिल के ताड़ बहुत जल्दी बनवत हैं। मुँह चोर ना करवाए जो। जब देखा तब भकर भकर बोलत रहा, पता नहीं का। जैसे कि हमार सजब बजब कहीं आइब जाब के पसंद ना है। जहाँ पहिर ओढ़ लेब ना तक दी, ए पतोहिया, मुँह उठाई देई है मेरे ठेंगे से। यह देखा, 4 बजा न सज धज के तैयार होइके निकल दिहिन। का हो देवर बबुआ? का हो भौजी? अरे ई का करत हुआ? अपने माल के नाम पेड़ मुतारत हई, कल दिल मुतारब। पेड़वा तो फाड़ी देत बा, अपन गड़िया जिन फाड़ लिए आशिकी के चक्कर में। अरे ऐसे प्यार गल भाड़ में, बड़ा इश्कबाजे हो बा। देखी कहाँ जात हो। अरे बाप रे बाप, पता नहीं का अँखिया में चोकाए भोकाई जात हउए, लगत टूटी गल का। ए देवर बबुआ। का हो भौजी? अरे तनी यहाँ आवा त। राम, राम, राम। का भो? अरे अँखिया में चोकाई गल ती देखता हमरे। अरे त तनी देख के चला कर। अरे हुआ देखा रड़वा के चुम्मा देत ह। रुक जाओ, हम बतावत ही अभी तोके, रुक जो। हे भगवान, ई का अनेत करे है? एक तो वैसो गरम है, तो औरो गरम करत है। कितनी गर्मी लगत है यार। ये मत, ये मत। का भइल रे? कैसन तू कोनो मारे दौड़ाहन का, भागल आवत है इतना जोर से? हमें केहू ना दौड़ायो बहिनी, एक ही बात सुनबू? का, बता? हौ जौन सुक्खू के पतोहिया है ना, गोधन के लड़कवा के चुम्मा देत रही। अरे, हमें तो ना पता रहा। देखा बहिनी, तोहसे बतावत ही, कोई से बताऊ मत। नाही बहिनी, हम ई कुल के चक्कर में पड़बे ना करी। पागल हो का, हम कुछ बतावे जाते? हम चलत ही, ठीक है, कोई से बतैया मत। नाही बहिनी, केहू के ना बताई, वो तो वैसे बदमाश लगत रही देखई में। हे पूजवा, हे सुन रहे है? का बा भैया? का रे, जौन तू गौवा गौवा घूम के बाँटत है, मेहररुआ से जौन कहे है, ई बतिया सही है? हाँ, तब का, हम अपने आँखी से देख लिया। भाई, जो, अच्छा जो। ठीक बा, जा। कहो यार, अपने गौवा में इतना बड़े बड़े कांड होता और हमने के पता नहीं बा। बताओ, ओकरे वजह से गाँव घर का अपने नाम खराब होता यार। सही, सही। चला सुखू चाचा से अब पूछे के। चलो, चला। पूछे, चलो। अरे लइ जाता गवनवा राजा बाटे बेगाना, हो कि दिलवा ले गइले ना, हो कि ए चच्चा। बोल बच्चा। अरे चच्चा, अब गाँव में कुछो नाहीं होत बा अच्छा। अच्छा बच्चा, बता दे बात सच्चा सच्चा। अरे मर्दवा, पूरा गाँव में आपन नेकुरा कटाई देत है तू। निकुरा? हाँ। हमार तो निकुरा साफ है साफ बरे। अरे तू ना, तोहार पतोहिया। अच्छा पतोहिया, पतोहिया तो गाँव हमार सबसे सुंदर बा। अरे चच्चा, सुंदर फुंदर गइल तेल लेवे, जवन सबसे ज्यादा सुंदर रहली ना, उन्हने तो छछुन्नर रहली। सुना चच्चा, तोहार पतोहिया ना गोधन के लइकवा के चुम्मा देत रहिल। अच्छा, चुम्मा देत रही? हाँ। चुम्मा? हाँ, चुम्मा। ई तो बहुत गलत होता। अरे चच्चा, तनी कंट्रोल करा। नहीं बेटा। हार्ट का मरीज है, तनी कंट्रोल करा। और सुना, अगर इतना विश्वास ना हो ना, बोलाए के पतोहिया के समन में पूछ ला। ए पतोहिया! पूछावा, आइ गई। का गला फाड़ फाड़ चिल्लात रहत है? गला फाड़ फाड़ चिल्लात है? आय, हम तोहे यहाँ रहे न देब अपने घरे, मार के नैहरे भेज देब, तोहार मनमानी छोड़ाई देब। आय, हमरे अगर इज्जत पे दाग लगी त। हम का सुनत है रे? का सुनत है? ते गोधना के लड़किया के चुम्मा देत रहे? कवन दहिजरा के नाती कहत रहा? अरे इन्हने दुनो कहत हैं। ए चच्चा, हमने ना कहत रहे, लालमन का जौन बिटिवा पुजवा ना हा, पतरकी डंगरैया, ऊ कहत रही। अरे चुम्मा नाहीं लेत रहन। सुबेरवा हमें तू कहला ना घसिया काटे ना गल रहली खेतवा में, अँखिया में खर चली गल, ललुआ फुकवावत रहली गोधना के लइकवा से। अच्छा, अच्छा। अरे उन्हन तो सारे दुश्मन हैं, उन्हन तो चाहत हैं हमरे घरे के बदनामी शिकायत होई। आय? और तुन्हन सारे ओकर बात ले चला पूछे, आय? इन्हने नदी गाड़ा ना लड़ाई करवा दिया घरे में। जो तैता, जो सारे के हम निपट लेब अब। जो। महले के नौ मारे सलाह हैं सब जने। बदनामी करोगे? अरे चच्चा, गलती होइ गा। चच्चा, गलती होइ गा। चच्चा, गलती होइ गा, चच्चा। गलती होइ गई? चच्चा, गलती होइ गा। अरे चच्चा, गलती होइ गा, चच्चा, छोड़ दा। अब ना करब। नहीं, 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 ऐसे ना करब। अरे चच्चा, छोड़ा।